Hello, I am Doctor Phataake Singh, MSKD. Doctor साहब, MSKD का मतलब? चूतिया, तुमका इहो नहीं पता है? मशहूर समाज के डॉक्टर। डॉक्टर साहब, जहाँ तक हमें पता है कि MSKD का मतलब होता है मशहूर समाज के कुत्ते। ये तो हमें पता है कि तोरे सब नाली का कीड़ा है एकदम, नाली मा से निकाल के बाहर फेंक दे, फिर नाली में चला जाते। तोरे सबसे का बतवाई, आपन परेशानी बताओ, कौन समस्या है तोहार? डॉक्टर साहब, ये तो गलत बोल गए, हम नाली के कीड़ा ना हन, हम ताजमहल का राजा होई। और हम ताजमहल के मंत्री होई। तो सुनो, तोरे तू इनके बाप होई। डॉक्टर साहब, ये सब मजाक छोड़ो, हमारे पेट दर्द करत है, ओकर दवाई बताओ। चलो, एक मुर्गा मिल गया है, भीख लूट ली। चलो, पाँच खुराक दे दी थे, 5000 दे दियो। और जाओ, खाई दियो, सुबेरे संझा खाए के बाद। ये तो डॉक्टर साहब बहुत सस्ता बताओ तो दवाइया। लाओ, दे दियो। अगले बार लेके आ रहे हैं तो 20,000 का दे रहा पाँच खुराक। चलो, खाबो तो चार पाँच टिकट लेटरिन करे जाए पड़ी, ओकरे बाद घबराओ ना। ठीक है डॉक्टर साहब, जाइत है, अगर जरूरत लगी तो फिर आई। ठीक है, नमस्ते डॉक्टर साहब। दोनों मिला के ठग लिहन। 5 रुपये की दवाई 5000 के बेच दिहन। जाओ।